अरे हम जान पाएन है, तू मुँहा भुसनाई के काहे बैठी है हो? हाँ, काहे बैठी हो? माई बाबू के ज्यादा याद आवे लागी है। मने और का तुहे का लागत है, आ? कि अजुआ से अपन माई बाबू हम भुलाए गयन है? बतावा हमें। हमारी ऐसे दिले गवाही करे लागी है कि तू अपने माई बाबू के याद किहे है, यही के नाता मुँह भर केहू से बोलत नाई हिउ। माई से हम कही के तोहार दिन ठिकाना धरवाए देइत हन, ओकरे बाद में तू अपने नैहरे का चली जायो, सबसे बढ़िया से भेंट मुलाकात कइ लिहो, तब ओकरे बाद हमरे लगे फोन मिलायो, हम तुहें अपनी घर में लियाए लाइब, ठीक है? लेकिन हमका तू एक बतिया बताए दियो, हमरे न रहे के बाद में तोहरे कैसे बिछौनवा पर निदिया आई हो? आय? कैसे आई? आज इतना दिन ले तू हमरी संघरिया में सूतत रही, उठत रही, बैठत रही, बताओ हम रतिया भर कुकुआबै कि नाई कुकुआबै? जाए रहा, भला भयो। हम कहेन है कि जल्दिए से जल्दी हम लौट आइब। हम आपन अमीरी देखाई देई कि ससुरैतिन बिटिया केतना बदल गई है। यही के लेखा हमार जीव अब हियाँ नाई लागत है। जबले हम अपने माई बाबू का नाई देख लेब, तबले हम हियाँ नाई रुक पाइब, समझू? जितना जल्दी हो पाए उतना जल्दी पढ़ पक्का करवाए दियो। अच्छा तब ठीक है, तू हियाँ बैठो, आ हम जाई से माई तनी रहिया पसिया लई आई कि माई का कहत हिन। ओ माई, माई हो, माई, कहाँ चली गईन ही जनिया नाई देखात हिन? हैं? कहाँ चली गईन? माई, ए माई, माई, बरंडवा मा नाई ही त कहाँ गई ही? हैं? कहाँ गई ही? अब बताई हो, गयन रहा माई के लगा, लेकिन माई हइये नाई है घरा। हैं? पता नाई केकरे घर चली गई हैं। तब नाई है, तनी 2-4-10 मिनट सबरी रखा, ओकरे बाद में अब्बे माई आई जाती हैं, त उनसे पूछ के हम तोहारे जाए के पढ़ पक्का करवा दीत हन। अबले माई है, लाव बैठ के हम तुहका बढ़िया से निहार लियाई, नहीं तो देखो कितनी दिन बाद तू हमरे लगे फोन मिलावत हिउ, कितनी दिन बाद नाही मिलावत हिउ। आखिर हम कैसे रह पाई तोहरे बगैर? एक ठो तू ही हमरे जिए के सहारा हुआ। माई तो जन्म दे दिहे है, करम के साथी नाई है, लेकिन करमवा के साथी तू ही के बनाई है। भगवान कसम बताइत हन, कसम कसम बताइत हन, आज के दिना तू इतनी ही सुंदर लागत हियो कि आसमान के परियो फेल ही। अब हम काव कही, आय? काव कही हमें? यही जुनवा दारू पी के तो नाई आई गयो है, आय? हमें लागत है कि तू यही जुनवा दारू पी के आई गयो है, तब ऐसन कुल उल्टा सीधा बोलत हौ। ई रतिया मा काव कहेव है, आय? काव कहेव है बिछौना पा कि अरे ते हमार घर छोड़ के चली जाते त हमें केतना सुकून मिल जात, आय? यह दुनिया तू का मीठ मीठ बोलत हो, चला जा हियाँ से, नहीं त ठीक नाई परी, समझियो? जैसे नैहरे जाए खातिर हम कहबै, तैसे हियाँ से मीठ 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 बोले लगिहैं कि यहू से हमार घर छोड़ के ना जाए। हम जाबै अपने माई से भेटाए, तो जाबै। अरे भैया, ई त बड़ी आफत में फंसाई दिहे है, मानी नाई जाइए के रही। या दुलहिन, दुलहिन, हाँ दुलहिन, हई देखा तुहका खातिर हम महा भड़का बियाग लायन है, महा भड़का बियाग है। आ देखा यहाँ कवन कवन सामान भरा है, तोहरे सब किसिम किसिम के सामान हम खरीद दिहन है, समझियो? जैसे तोहार महतारी अमीरी घर में बियाह किहिन है, वैसे हम तोहार बदलाव पूरा पूरा बदल दिया भाई, समझियो? अरे अम्मा, कवन ऐसन सामान तू खरीद कर लाई है जवन हमार पूरा बदल जाई? आ? अरे उ तो हम जानित हन कि अमीरे घर में हमार बप्पा बियाह किहिन है, लेकिन इतना बदल नाई जाई ससुरैतिन बिटिया, केतना ले कई डरबू तो। बच्चा देखाओ, देखा बच्चा, दुलहिन कर, अमीरी घर के दुलहिन के यह नियम है कि जब तक मैं अपने ससुरारी में जाए, ओकरे बाद में उनके टोला बियाह के जवन दुलहिन बहुरिया होत नहीं, त वह बहुत जल्दी पूछवल करे लागत हिन कि अरे काव ससुरवा में पायु, काव नाई पायु, चीज बिका मिला है कि नाई मिला है। त हम पूरी जेवर, पूरी जेवर यही बैग में लाई के धई दिहन है। आ हुआं जाए त किसिम किसिम के साड़ी पहिरियो, आ किसिम किसिम के हार लगायु गटई में, समझियो? तब जाए के केहू पहचान पइहैं कि हाँ, अमीरी घर के पतोह हुए। कहो माई, जब हम तुहसे दारू पिए खातिर पैसा मांगेन है, तब तू कहत ही हमरी लगे पैसा नाई है, और पतोहिया खातिर इतना इतना हार गढ़वावे भर में पैसा रहा, हाँ? तै त चुप्पी मारे रह चुरकहवा, तै चुप्पी मारे रह, नहीं त अब हम तोर करनिया बनाए दिया भाई, समझे? मने निरहे नोखे में हमार पतोह नैहरे जाती है, तो बताओ मने हम आपन इज्जत डुबाए दिया भाई, आपन इज्जत डुबावे वाली हिन? भले मने बताओ हमें, आ? कैसे हम डुबाए देई? हाँ, हाँ माई, वो तो सही बात है कि इतनी दिन बाद मेहरारू हमार अपनी नैहरे जात ही, हैं? तो ससुरैतिन होइ गई है, तो ओकर कुछ नाम रोशन होए के चाही, है नहीं बाबू भैया बहिनी लोग? तोहरे पचन जानत होबो कि जब ससुरैतिन बिटिया जाती है नैहरे मा, त केतना पूछ पूछावल होती है। और जब चार ठो सखी सहेलर होती है, त वही मा खूब चुटकुला लियत ही। जब कुछो नाहीं मिला रहती है, त कहिया दादा मारा कौने दलिदरे घर मा लइ गई बिटिया बियाह दिहिन कि एक ठो सड़ियो नाहीं मिला है, कि एक ठो साड़ी मिल गए होए, या एक ठो सेंडक टिकुली मिल गए होए। हाँ, बताओ हमें, यही के नाता हमार माई पूरा व्यवस्था कई के पतोहे का अपने नैहरे पठवत हिन, देखाओ। देखा बच्चा, देखा, यह जवन हरौआ है नाई, यह हरौआ पहिरी पहिले, बहुत गजब लागी, बहुत सुन्नर के लागी, जैसे लागी कि आसमान के परी आई है परी, समझियो? हाँ अम्मा, जब तू कहत ही तो यह हरौआ पहिरबै, और कौनो दूसरा नाई पहिरबै कि दूसरा पहिरबै? लियाओ, लियाओ, एका संभार के रखियो बच्चा हमार, 20 लाख के रहुआ, 20 लाख के रहे। कहूँ देखे रहिया मा तनी संभर के जाए, चोर वोर ज्यादा उधियान है। यह साई जैसे देखत हैं कि नया नोहर दुलहिन जाती है, तैसे उनका टंगियाए लइ जाती हैं, छोड़त नाई है कि छोड़ दियाई। हे माई, त तू का कहत ही कि मेहरारू के साथ अपने हम चला जाई ससुररिया मा, आय? कि ना जाई? अरे बच्चा, वहमे हम का बताई, तोहार जियरा जानै, तोहार जियरा कहत ही होई त नाई है जाओ, चला जाओ रतिया खरतिन, अब नाई है त अपन ओकर भैया अइहैं त लियाए लइ जइहैं, का करे खरतिन जाबो? आय, जब तोहार सास बलइहैं तब तू अपन नाई है सज धज के चला जाए ससुरारी मा, और रहै दियो, ना जाओ, ना जाओ बच्चा। ठीक है माई, और का, जब तू कहत ही त नाई जाबै। हाँ, लिया बच्चा, जा तैयार हो, और जा जल्दी निकर जाओ। देखत ही कि केतना बयार चलत है, केतना घाम घमड़िया होत है, त घाम घमड़िया मा निकर के नाई जात ठीक परत है बच्चा, और सबके रंगे ठीक परत है। अकेलवे मा त हमें रास्ता मालूम नाई है, कवन रास्ता जाई, हैं? कवन रास्ता जाई, हमरी त कुछ समझ मा नाई आवत है। पुरबई देसवा से चलले सोनरवा कि लिहे हाथे पिजरा। पुरबई देसवा से चलले सोनरवा कि लिहे हाथे पिजरा। पुरबई देसवा से चलले सोनरवा कि लिहे हाथे पिजरा। पिजरा तौ टांगै सोनरा लेवांगा के डरिया। पिजरा तौ टांगै सोनरा लेवांगा के डरिया। पिजरा तौ टांगै सोनरा लेवांगा के डरिया। लेवांगा के डरिया हो, लेवांगा के डरिया। लेवांगा के डरिया टांगै सोनरा हो। आज सब बहुत देर होइ जाई। आज देखा बूढ़ा हमरे ऊपर काव करत ही, काव नाई करत ही। हमरे कुछ समझ मा नाई आवत है। डर के नाता तो हमार करेजा हिलत कांपत है कि काव कर डरिहैं आज हमरे संघरी साथे मा। अरे, ई तो बड़की भौजी हुआ लागत है। कहाँ गई रहा दादा लइके चाउर वाउर? आय, कहाँ गई रहा? अरे बहिनी, अरे दादा, कैसे अकेलवे हो? कहाँ गए नंदोई? नंदोई तो अइबे नाई किहिन, आ तू अकेलवे चली आई है। आय, काहे आखिर? कौनो बतिया परा रहा? अरे नाही भौजी, बतिया कौनो नाई परा रहा। तहरे पछन के यदिया सताए लिहिस रहा। यदिया सतावे के नाता हम हुआं से कहेन है कि अब बूढ़ा 2-4-10 दिन खाती हमें नैहरे का पठाई दियाओ, काहे कि हमहू अपन जीवान कइ लेई, त उहे बूढ़ा हमार पठाइन है, समझियो? अरे दादा, भतारू क हलिया कहा हो, भतारू क हलिया। का हलिया है वनके बपई, बहुत दिन बाद देखानियो। आय, हम तो सोचेन है कि जब वहाँ से खेलावत अइबो, तब्बे नैहरे का अइबो, नहीं तब अइबे नहीं करबो। जाए रहा भौजी, जब देखो जब तू ऐसे मजाक करत हो, ऐसे मजाक हमें नाई नीक लागत है। मने ई बताओ, अभी खेले खाए के उमिर है, तो अजु ऐसे वठंगाई ले, आय? यह कुल शोभा देते है भौजी, तनिको नाई हमें नीक लागत है। अरे बहिनी, तू गुस्साई गई हो, गुस्साई के जमाना नाई है। मने इतना दिन बाद तू आई है, तब ऐसा छुच्छा छहियाले में आई है। यह नहीं कही कि हाँ, गोदिया वाला एक ठो खेलावा चली, कम से कम खेलौनवा तो लिहे आई होतियो। आय? चलो, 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 अब हम माई से पूरा बतिया बताई तहन कि भौजी ऐसा हमें पहुँचते मजाक किहिन है, यह कौनो मजाक हुए? आय? हम इतना दिन रहेन, इतना नंदी नंदा ही, इतना देवर हैं, लेकिन हमसे कबो के मजाक नाई किहिन है कि मजाक किहिन हुए। अरे भौजी, नाई जानत ही, ऐसन मिजाजी हैं, ऐसन मिजाजी हैं कि हम तुमसे अब का बताई। जा कहूँ तनी भर हरदिया मा नोनवा ज्यादा होइ जाती है, त कहिहैं यह तोर माई गुण ढंग सिखाइस है, दू दू तीन तीन ठो भौजाई तोरे घर में रही, यह गुण ढंग दिहिन है, आय? कि तोरे खाए के पानी बनावे के नाई सूला सहूर है, त यह कुल बोलत है भौजी, त हमरे बहुत तेज रिस लागत है, लेकिन ऐसे करेजवा मा डबवट के रह जाई तहन। लेकिन बहिनी, हम एक बात कही, तू हमरे बतिया पे बुरा ना माने, काहे कि बहुत जल्दी तू बुरा मान जाती हो, बहुत जल्दी तू बुरा मानत हो, बुरा ना माने। तू जब नैहरे में रही तो इतना चिकनी नाई रही, इतना गोरहर नाई रही, लेकिन जब से मर्दे के हाथ लाग है तोहरे शरीर में, तब से तू इतना बदल गई हो कि अब काव कही। ससुरैतिन बिटियन के यह देखावा हुआ कि मर्दे के हाथ लाग जाए शरीर में, तब उनके शरीर चिकनाई जाती है, गोरापन आई जाती है। तब तोहारी देखाई मान होई गवा है कि हाँ, मर्दे के हाथ लागी गवा है तोहरे शरीर में। अरे बहिनी, किया हुआ दादा? हाँ? किया हुआ, हम चीन्ह नाई पाई तहन। अरे भौजी, खाई का पनिया दिए के नाता नाई चीन्ह पाई पाओ कि ई ना हुआ कहूँ एक कौरा खाए दिए के पड़े, एक लोटा पानी दिए के पड़े, कहाँ से पहचाने में आइबे? हैं? बताओ हमें। अरे हमार बहिनी, तू ही हुआ, हम नाई जानत रहन गुठला बहिनी कि तू ही हुआ। हम सोचन है कि तू दादा आइबा तो चार पहिया से आइबा, बोलेरो से आइबा, लेकिन हाँ, पैदलवा धुनु की आई है। हाँ बहिनी, और बताओ लड़िकवन के का हलिया है? हाँ, एको लड़के उड़के कि नाई है दादा, बहुत दिन बाद भेंट भवा है। वह छोट का नहीं, जब छगड़िया चरावे जात रही उस डबरवा में, तब वह भेंटिया हुआत रहा, नहीं तो तब से भेंट नाई भवा है कि तुमसे हमसे भेंट होई जाए। अरे बहिनी, दखिनही, तू कैसे से बोलत ही हो? हमार ननद कबो छगड़ी चरावे गईबे नहीं किहिन है, आ तू कैसे कह रही हो कि वह छगड़ी चरावे जात ही? वह तो खाली अपने फैशन में रहत रही, खाली अपने लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर लगावत रही, ओकर बाद ना अठैया दसैया जात रही ब्यूटी पार्लर में अपन बरवा सेटिंग करवावे। देखत नहीं हो, तबे आज इतना चिकनाई गई ही, नहीं तो इतना नहीं चिकनाई जाती। का भौजी, झूठ बोलत ही? जब हमरे हाथे में पैसा कौड़ी रहते ही नहीं रहा, तो हम आखिर कहाँ से ब्यूटी पार्लर में रोज जाबे? आय? कुछ और बात है हमें, लेकिन तू जान नहीं पावत है भौजी, कि जानी जाओ। हाँ, हाँ, कैसे बतैबो, लाज के बात है, शर्म के बात है, तो बहुत लज्जा फिकिर लागत है ना, यही नाता तू कैसे बतैबो? जब रतिया दिना खेला खेले हियो, तो कहबो तो कैसे कहबो? क्या है करनवा की हन है, तब इतना सुनराई आई गवा है। अरे बड़ी हरजाइन हियो, एक नाई तो इके दूना जनी, समझियो? देखा बहिनी गुठला, हमरे बाती बुरा ना मानेव। तू नैहरा में रही त कौने मेर के रही, आ ससुरारी में गई हू त कौने मेर के गई हू, पूरा पूरा बदल गई हू। आधा नाई बदली है, पूरा पूरा बदल गई हू। अगर जे कहूँ 2 महीना और रह जाती हू त केहू के पहचाने में ना आती हू कि केहू के पहचाने में आई जाओ। मने बताओ, पहले कैसन सुपरही जैसन रही हू, आय? लेकिन अब देखा रे बाप, पूरी हीरोइन फेल है तोहरे आगे। अरे भौजी, ससुरैतिन बिटिया के यह देखावा हुआ, यह देखावा हुआ। जबले ससुरैतिन बिटिया बदल ना जाए, तबले केहू के यकीन नाई होती है कि केहू के यकीन हो जाए, समझियो? अब सभे हमका पहचान जइहैं कि हम ससुरैतिन होइ गयन है। हाँ, हाँ बहिनी, तू सही कहियो। गुठला बहिनी, तू पूरी बतिया सही बोली है, पूरी बतिया। आ चला, बूढ़ा अगोरत हिन बैठ के। अरे बहिनी, ससुइया झगड़ा वगड़ा करत ही कि नाई करत ही? हैं? कबो झगड़ा बवाल किहिउ रहा, झोटा उखड़वल कि नाई किहिउ है? अरे नाही भौजी, हमार सास त पूरी गाय ही, पूरी गाय। जहाँ झुकाई दिया था ना, हुआँ झुक जाते हिन। ई नाई कहिहैं कि या दुलहिन, या बच्चा, या गुठला, काहे हमका हियाँ झुकाई दिहु? यतना नाई पूछत हिन। गऊ ही पूरा हमार सास है। अब हम काव कहिए से ज्यादा, इतना बड़ाइयो नाई ठीक होती है, कितना बड़ाई ठीक हुए। अरे बहिनी दखिनही, उ तो सबके ऐसे रहती है। हमरे आएन ना जब गवनवा, तब कैसन बूढ़ा हमरे पचन से मीठ मीठ बोलत रही। अब तो दादा बतिया बोलत ही जैसा लागत है कि करंट लाग जाती है करेजवा मा, और करेजवा क्या कहे, पूरी देहिया मा लाग जाती है। ऐसन मिजाजी सजनवा जहाज जमुना में चलाई, ऐसन मिजाजी सजनवा जहाज जमुना में चलाई, ऐसन मिजाजी सजनवा जहाज जमुना में चलाई। घर कै जवनवा मन का ना भाई, घर कै जवनवा मन का ना भाई। मिजाजी बलमुआ, जहाज जमुना मा चलाई। ऐसन मिजाजी बलमुआ, जहाज जमुना में चलाई। घर कैसे जियवा ओकरे मन का ना भाई, घर कैसे जियवा ओकरे मन का ना भाई। द्वारे पे पलंगा बिछाई, द्वारे पे पलंगा बिछाई, हमार इंसल्टी कराई। द्वारे पे पलंगा बिछाई, हमार इंसल्टी कराई। ए बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा, हई देखो के आइ गा हो, हई देखो, निकरो घरा में की बहिरवा दादा, कहाँ बैठी हो? तू तो जैसे जानत है, तुम्हें तनका चेतै खबर नहीं रहती है कि चेत खबर हुए। देखो मने कवन नवा नवा मेहरारू आइ गवा है घरा में। अरे तोरे दुनहा मिली का टुकुर टुकुर हमरी बिटियावा के मुँहा निहारत ही रे? हैं? काहे नहीं लोटवा मा पनिया लइके जाती हू, ओकर गोड़वा हथवा धोए देती हू? मने इतना दूर से चल के आई ही, गोड़ पिराए लाग होई कि नहीं गोड़ पिराए लाग होई? हे अम्मा बस, बस ये अम्मा बस, यह तरकरिया चलावत रहन कि नहीं, है तरकरिया होइ जाए, उतार दे तो ओकरे बाद मा जाई, नहीं तो देखत ही कितना तेज भट्ठिया बरत है, भट्ठिया जलते मा कुल सुखाए जाई, रसा भर तो काव खइहैं, हैं? का बची वह में? अच्छा ठीक है दुलहिन, तनी देरी ना किहौ, जल्दी आई मा राख्यौ, जल्दी आई मा, समझियो? मने देखो कैसन हमरी बिटियावा के घाम लाग गवा है, देखो। अ दादा, तोहार बिटिया एतना बदलि गई, एतना बदलि गई कि हम ओका पहचाने मा ना लाए पाइत हन कि तोहरे बिटियावा हो कि केहू और हो। का छोटकी भौजी मजाक करत हिउ? ऐसन मजाक के हम्मे नीक नाई लागत है। जौने लेखा मजाक करती, मने माई के बिटिया ना होई त और केकर बिटिया होई जावे? तनिका गौर से देखा, बदल गईल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। तनिका गौर से देखा, बदल गईल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया। तनिका गौर से देखा, बदल गईल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया। दादा, नैहरे में रही त काम करत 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 कुल कुल हाल हुअत रहा। ससुरारी में गई त मोबाइल पकड़ लिहिन हाथे में। कौने अमीरे घर में बिटिया बियाह कइ दिहा हो बूढ़ा? हैं? वैसे हमरे माई बापा बियाह किहे होते त का पूछे के रहा? कम से कम दिनहा रात बैठ के चूल्हवा के भट्ठिया त नाई फूके के रहा। यसे त फुर्सतिया मिला रहा त हमहू गैस चूल्हा पा बनाइत, ऐसा आराम के साथ में पंखा कूलर लगवाई लेइत, ओकरे बाद में सूते सूते मोबाइल चलाइत, केतना बढ़िया है इसके जिंदगी हुअत। लेकिन नाई, लाई के दहिजरी पुतऊ हमें चूल्हा चक्की के घर में बियाह करवाए दीन है, यही मा खाली हम दिनों रात भट्ठी मा मूड़ खोसे रहित हन। देखो केतना बदल गई ही, केतना बदल गई ही। अरे त उ हमार बिटिया हुए, हमार, समझियो, ससुरैतिन बिटिया हुए। अगर एतना बदली नाई त तहरे पचन काव लागी कि मजा लिया लगबो। केरे ससुरैतिन होई के तनिका बदलबे नाई किहिस, हैं? त एतना बदल के त हमार बिटिया देखइबे करी। ए भौजी लोग, नाई जानत हियो, बूढ़ा हमार गई है त चौराहा पर की किसिम किसिम के सूट खरीद के लाइन है, किसिम किसिम के साड़ी खरीद के लाइन है। कहिन है कि जतना दिन ले तू नैहरे में रहियो, ऐसे किसिम किसिम के हार आ झुमका आ साड़ी पहिरते रहियो। ई नाई कि वह साड़ी जौने ठू लटकाई वह लपेटे रहि जाई। बदला किहियो, नहीं त यह हुई कि ससुरैतिन बिटिया होई के ओकरे बाद ना फैशन में नहीं देखाइस। हैं? त हमार यह कुल फैशन रही भौजी, कौनो गरीबे घर में नाई किहन है बियाह, कि दलिदरे घर में बियाह किहन है, बड़ आदमी घर में देख के बियाह किहन है, जबरी जबरी देख के। अरे बहिनी, तोहार त किस्मतिया तड़ तड़ है, तोहार किस्मतिया तड़ तड़ है। लौड़िन चरिया नौकर चाकर लागे होइहैं, नैहरे मा रही त ऐसा माई भौजी कई के दियत रही, ससुरारी में पहुँची त नंदी आ बूढ़ा कई के दिया है, त हमें कवन फर्क है? हैं? कौनो फर्क है? बहुत बढ़िया है बच्चा, कम से कम एतना बदलाव तब आइ गए ससुरैतिन बिटिया पा, एतना बदलाव त दिहिन तोहार पलवार। अरे ज्यादा बतिया के बतंगवे बनाइबा कि कुछ खाहू पिए के देबाऊ, पनियो पत्ता होई कि नाई होई? हैं? बतावा हमें, तोहरे पचन त जर से लइके पलई तक उखाड़ के बैठा दियो, लेकिन अभी ले पान पत्ता के नाई पूछी है कि पान पत्ता खइबो पीबो कि नाई खइबो पीबो। ओ लियो, हम त भुलाइ गए ना बड़की जीजी खाली बतिया करैया मा हम भुलाई गयन है। आवा, बैठा बहिनी, आवा, आवा। अरे भौजी, इहाँ के त हमें अच्छा नाई लागत है, जहाँ देखा हुआँ धूरे धूर परा है। त सोचित हन कि अब जे कहूँ बैठ जाबे त हमार कपड़वो गंदा होइ जाई, हमार फेसवो गंदा होइ जाई। यही के लेखा हमें खड़िए ठीक है ना भौजी, जितना जल्दी होइ पाई उतना जल्दी हम अपने ससुरारी का चली जाबै। ठीक है भौजी, बहुत तोहरे पचन का मुँह सताई लिहे रहा, तब रुक गयन है। बिहाने हम अपने परिवारे का फोन लगाई के बुला लेबै, अब बिहाने हम चली जाबै, काहे कि हियाँ गाँव है तो गाँव हमें नाई अच्छा लागत है। सहरिया मा रही आयन है ना, देखो कितना धूर उड़त है, कितना गर्दा गुबार है, हैं? बहुत इंग्लिश झारे लागी है बहिनी, बहुत इंग्लिश झारे लागी है। जितना पढ़े नाई रही हो, ओसे ज्यादा तोहार मरद तुमका पढ़वा दिहिन है इंग्लिश से। तभी और का भौजी, मने हाँ, हमरे परिवार का तू का जानी है? देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लिया, हमार ससुराइतिन बिटिया आई है, केतना बदल गई। यही माटी के घर मा रहत रही, तब ओके नीक लागत रहा, लेकिन अब कहती है कि हमें बहुत यहाँ अजीब मेर के महसूस होत है, हम यहाँ नाई रह पाइबे। हैं? बताओ, जबरन अपने पलवारे का बलावत ही, अपने ससुरारी का जाती ही, कैसन बेशरम ही, हैं?